सब इकट्ठा होइ गवा है। दरअसल होलिया है, तो होलिया के कुल जौन है चंदा इकट्ठा करे पड़ी ना। हाँ। लकड़ी और कंडा ये कुल कैसे आई? अरे चंदा करवाओ ना सबसे। हाँ। तो चंदा कराओ, घर घर चलो मांग लीन जाए। हाँ, इकट्ठा होइ जाए टाइम से। हो जाए, जो लागे तो ना संडे का दिन है, छुट्टी भी है, तबे मिलबो करिए घरे। हाँ, हाँ। और चलो मिलके सबसे और लोग का ले लीन जाए रास्ता में यहाँ और सबसे मांग लीन जाए। और सबसे तो बात, झिनकन से बात होइगा सबसे ना? सबसे बात। सब मिलिहैं रास्ता में ना, सबके घरे अपने अपने। आज छुट्टी के दिन है, सभे मिले। हाँ। और सब बड़ा होए? सभे मिले। सब मिले ना? सब मिले। तब ठीक है, जो चला जाए और का। चलो, पलटू मिले हैं। हाँ, हाँ। सभे मिले भैया। चलो पलटू। तब चलो चंदवा से ले लीन जाए और का। हाँ, सबसे चंदवा ले जाओ, नहीं तो फिर छुट्टी मिली ना, 2 दिन बाद होलिया है। हाँ, हाँ। चलो भैया, चलो, चलिए, चलो आओ। चलो। चलो भैया, इकट्ठा कर लीजिए चंदा वंदा। चलिए, यही घरे चलो। अरे का करी भैया, कटिया उटिया बाल ली सारे के यहाँ बहुत काम है। अरे हो। के का आवत है, होली मारो गोली, काम करवा पा। अरे लगाओ ढंग से, आवत ना है चरवा। कहाँ गए हो? आ गया। अरे हाँ भैया, आओ। कहाँ वाली बताओ? अरे भैया, होली आइगा जानते हो, तो होलिया के चंदवा दे दो भैया। अच्छा। कुल व्यवस्था के लकड़ी उकड़ी के ना, कंडा और लकड़ी सब इकट्ठा करे के कुल। हर सलिए तो चंदवा देत हो ना, जान तो भुलाई गयो का अबकी? नहीं, नहीं, याद है, याद है, याद है। हाँ। देखी कुछ पैसा वैसा है सारे जेबिया में है, जेबियो फाट का। ये लो भैया, नमवा हमार नोट कर लो, दोबारा ना आयो फिर। हाँ, हाँ, दोबारा में कौनो लोग नहीं मार रही हो? अरे नहीं, लो। अच्छा, जाए हो भैया, करम के काम है। हाँ, हाँ, ठीक है भैया। ठीक है, ठीक है मालिक, जाए काम करिए अपन, हाँ? तो कंडा वंडा भी तोरे पास है? कंडा वंडा तो ना है मालिक, अब जोन रहा जोन दे दिया। देखो, हम तो कुछ कहबे ना भाई, अगर कंडा और लकड़ी अच्छे हुई हो, हाँ, और झूठ बोल तो होलिके मारे उठाए लीजिए, तो हमें ना कहो। अब हम झूठ बोलते ना हैं। तब बस ठीक है, चलो ठीक है भैया। अच्छा, ये हो गए? हाँ, ये हो गए। अच्छा, हाँ, हाँ। लाओ भैया, ला, ए, ए। ओ, ये। ओ, कोई? ला भैया, होली के चंदा दे दो भैया। चंदा दे दी? ए चंदा, तुका कोई बुलावत है। अरे चंदा मतलब रुपया चाहिए भैया, हम लोग मेहरारू नाहीं मांगे आए हैं। ना, चंदा रुपया चाहिए। हाँ, हाँ, होली के भैया। यस, कहा हो चंदा। वाह भैया, एक से एक लोग गाँव में यहाँ है भैया। लाओ, ये सब बढ़िया घर वाले हैं लागत है, बिना कहे रुपया दिया ना, 200, 200 रुपया। बढ़िया घर वाले। चलो, बोहनी अच्छा भवा नहीं? हाँ, बोहनी अच्छा भवा। ठीक, ठीक भैया, ठीक। चलो भैया, तो चंदवा मंगवाई दो भैया, आओ जाओ सतवा में यहाँ। चलो, चलो। कुछ कंडा लकड़ी है तोरे पास? कंडा वंडा कहाँ है यहाँ? कंडा वंडा बटोरी थे का? चंदा देते तू कंडा मांगत हो यार। चलो, चलो, चलो। चलो, चलो, उनके यहाँ देख लीन जाए। अरे, भैया। हाँ, हाँ, मिला है। कहाँ मिला होई? अरे, इसमें दे वाले हो? ना, ना, दीन। कितना, कितना मिला? 200, 200 रुपया दीन। सबसे आओ, बताओ, 500, 500। हाँ, हाँ, तब तो वही, वही। कंडवा के हो गया? कंडवा तो ना गांजा है, बने बताओ। ई के घर में भैया? अरे, ई उनके हुए। झिल्ले चाचा के। हाँ? हाँ भैया। हाँ, मालिक। ए, उनके लड़कवा आवत है बड़का। अच्छा, अच्छा। हाँ बेटा, बप्पा है तोहार? हाँ, है। अच्छा, अच्छा, चलो आओ भैया, आओ। भाई पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का हाल है भैया? बढ़िया रे, होली है जानते हो, तो होलिया के कुल चंदा इकट्ठा कर लीन जाए, कुल लकड़ी उकड़ी लावे पड़ता है, असलिए जानते हो। हाँ। तो हम लोग चोरी करे वाला काम छोड़ दिया, ताकि एक बार लोग चोरी कर देते हो, जानते हो, हाँ। तो पकड़ा के बैठा के थाने पे यहाँ, तो वो काम हम लोग का नाहीं करे है। अब की वो सब बेकार जो लोगन के होए, 100, 200 को मांग लो, अपन दे दे लोग, बढ़िया से हो जाए, कोई चोरी चमारी नाहीं करे भाई। पता लगा कोई कंडौरा कोई फूंक देत रहा, कोई लकड़ी चुराए ले जाता, फिर गरियावा दिन सवेरे। रेवा, रेवा फूंक। हाँ, ये सब काम बहुत गलत रहा ना, पहले होत रहा, सब लोग हटा दिया हम लोग। हाँ। अब सबसे चंदा ये हम लोग मांग ली जा रहे भाई, कि बढ़िया से हो जाए। कै रुपया चंदवा है? 500। सबे 500 दी थी भाई। लागत तो अब तो गाँव के बड़ा चढ़ा हो, अपने हिसाब से देख लो। अरे वाह भैया, तोरे बगलिए वाले दिए नहीं 500, 500। 500, 500 में तो उनसे कमजोर हो। दे नहीं रे, रहे तो हुआ। यही तो, यही तो बड़का लड़का वाला। दिया, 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 दिया। 500 दिया ना भाई। नहीं, नहीं है सब। 500, 500। ए, तू सार घरे लुटवाए देबो आप। अब पंचायत से तो बढ़ के देबे करो भैया, सबसे बड़ा आदमी हो तू। ए, छतरा। बप्पा कहन लूट ले हैं। जो जल्दी दो। लाओ। ले, अच्छा, ले। मने 500 दे हो। तब और का? अरे, मने अपने परिवार से कमजोर हो। या देखो, लोबर नहीं ले पाए हैं, या देखो। चलो भाई, ठीक है, चलो, तो बहुत जान लो, ठीक है। अरे, ठीक है भैया। देखो। चलो। चलो, चलो, चलो। अरे, देखो भैया, गिर ना जाए। हाँ, देखो, देखो। ठीक है। कमा के दे दी गाड़ी। नहीं, जब बुढ़ऊ दादा रहे ना भैया, तो उनके अरे, खड़ा बैठा। नहीं, अरे, ओली कुल चंदा उंदा लेके रहा। चंदा दे, भैया लेके जाते वहाँ सब दारू पी लेते हो। अरे तो के, हम तो पहली बार भैया आए नहीं, बाकी फेंका दियो। वहाँ नाचो गाओ, घर खोल खोल, हम एको जने ना बुलाओ। अरे, अच्छा। हम सबसे ज्यादा दिया। अच्छा, ये माँ की ये इनका कोई होली में बुलावा नहीं, नहीं, नहीं। अच्छा बात है, तो ना खुल जाना है। नहीं, ये बात। कौन चीज की चंदा ला ले, चंदा? नहीं, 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 सही बात है। हाँ? अब की तो वही मालिक रही हो, जान लो। अब तू पैसा दियो, ओकरे बाद हमें साथे रहो, चंदा भी मांगो, सारा व्यवस्था तो है ऊपर। कितना भवा? भैया देखो, तू हमेशा सबसे ज्यादा दियो है। हाँ। बाप रहे तो लकड़ी तोरे तरफ से रहत रहा। हाँ। लेकिन अब तू देख लो भाई अपने तरफ से। अच्छा, चाहे कि हमार गाड़ी ना मारो, ये ले लियो। अरे गलत काम नाहीं कीन जाते हम लोग, त्योहार है तो मने का प्यार से दे, सब गारी वारी नाहीं दो भैया। हाँ, बताओ, हाँ। दे दियो भैया। चलो, नहीं, आपके भैया पटीदार 1000 देनी है। अच्छा, और पटीदार में लगबे हम। अरे महारा सहारा। अरे महाराज, तोरे के सरकारी पेंशन आवत है। यार, जब जे पावत है, पेंशन जे पावत है, हम पेंशन पावत अरे बाप के नाव बोर देहो भैया। है, पेंशन पावत है। हैं? हाँ, तो बाप के नाव बोर देहो भैया अपने। वो लकड़ी देते रहे पूरा होलिका के, तो ही 500 जो पावत है, तो खूब खुशी भएन हम भाई, चलो बात दियो तो नेक तो है तोरे। भैया, फिर ले लियो, हाँ, हाँ। ले लियो। ठीक, ठीक, ठीक। लेकिन आपका अबकी जो है होलिका में रहाए है और गावे नाचे में भी रहेगा अबकी, और प्रसादवा तुम बटियो, ई ना कह पाओ कि हमें प्रसाद नहीं मिला, नहीं। भले ही तू खाए लियो, लेकिन ई ना कह पाओ कि नहीं दियो। तो बड़वार अबकी मालिक तुम नहीं हो। बड़वार सदरी पहिरे में जियब बड़ा रहा। हाँ, हाँ। अरे बड़का हो। ठीक, ठीक। भैया। अरे हाँ फलाने। हाँ भैया, हाँ। ला होली के चंदा दे दो भैया। होली के चंदा? हाँ, हाँ। कई रुपया लेत हो भैया? भैया सबे 1000 रुपया दी थी, 500 दी थी। अब तुम मने बड़का हो, मने सऊदी रहत है तोरे खिया जौन है मालिक उनके, तो भैया सबसे ज्यादा तो तुम लोग चाहे कि तुझसे अच्छा, अच्छा। 2000 दे दी। पड़ोसी कितना दी? पड़ोसी 1000 रुपया दी नहीं। तो तू 2000 दे तब भाई होई। एक तो 1 रुपया भैया दे पाई भाई। अरे भैया। यही लिए। वो तो सबसे आगे मुंह उठाए के बोला था कि हम सबसे बड़े काबिल हन, और जब पैसा दे का होगा तो हम तब नगद देबे। आए है भैया। तो लो गूगल पे लो, ऑनलाइन कर दो भैया। ऑनलाइन हो चलत है? हाँ, तो लाओ भैया, हम लो, ऑनलाइन करो। गूगल पे? हाँ, पे कर दो तो भैया, हाँ, क्यूआर कोड या ले लो, या लो, क्यूआर कोड लो। लाओ भैया, लाओ। यही, ये तो मेहरारू छपी। यही तो क्यूआर कोडवा जाए, तो अकाउंट वही तो हुए। या लो भैया, 2161 रुपया करेन है। ना, 2161 हम शुभ शुभ लेबे, 2151 लो। 2100 हर दिहन, और 60 रुपया के फ्रूटिया। नहीं, फ्रूटिया तो अपन व्यवस्था की, हमसे वैसे मतलब ना, 51 दो हमें फिर। अच्छा भैया, या लो, ये ठीक। तब भैया। चलो भैया, भला ये ऑनलाइन दिए तो नमवा लिखवा दो, फिर का अपन पैसा खाई लियो सबे। हाँ भैया, नमवा लिखे रहो तो प्रसादवा घरा भेजा दियो भैया। हाँ, कोई परिदारे बटिहे प्रसाद अब की। जे शिकायत करत रहे कि मैं प्रसाद ना मिलते, खुरमा लोग खाई लेते हैं। जब चंदा वाली आए रहा सबे, हाँ, हाँ। वो लोग के प्रसाद ना भेजाएंगे गाँव से। बड़का। तो ठीक है, तो अब की उन्हीं राख दिए ना, जे तब की कमलवा की ना, ठीक है भैया। अब की प्रसाद उन्हीं बटिहे भैया, परिदार हैं तो नहीं, निपट लियो भैया। अब अपना आए हो तो काम। चलो भैया, प्रधान जी के चंदा मांग लो। हाँ, चलो, तो प्रधान हो तो उनके यहाँ 51 से कम ना लेंगे। और का? है कि नहीं? हाँ, बिल्कुल। ओ प्रधान जी। प्रधान जी। आओ मालिक। ये हो भैया। अरे होली चंदा। चंदा रहा और का? अच्छा, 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 अच्छा। और का हाल है भैया तोहार? बहुत बढ़िया है। प्रधान जी तो बढ़िया? बढ़िया, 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 बढ़िया। अरे हर साल ये देते हो अभी 5100 रुपया। हाँ, अरे बिल्कुल भैया, आप और गाँव के प्रधान हो भाई। कम से कम आप लोग नौजवान लोग मिलके कम से कम इतना मेहनत करत हो, तो हम लोग जो सहयोग कर पाई थे तो करी थे। तब लाओ। भैया, का हाल है तोहार भैया? बढ़िया है मालिक। तबीयत ठीक हो? हाँ, सब लोग। चलो, चलो, यहाँ आओ, बताइए, आओ, आओ, मुहार अपना खड़ा रहो, सबे आओ यार, दुआरे पे यहाँ बैठा जाए यार। हाँ, हाँ, अब यहाँ बैठो। हाँ? बस। ये बताओ भैया। अरे, तो चंदवा दे दो, का कहे प्रधान जी? तब क्यों चंदवा दियो तो बहुत कीच काच के, कीच काच ना कियो प्रधान जी। कीच काच काहे के मतलब हमरे यही लिए करी थे कि आप लोग जौन काम करत हो, वोसे तो हमें दिक्कत रहत है। कौन काम है? कोई हम लोग ना कंडा चोरावा जाए, ना कहीं चोरावा जाए, हमें चंदा ही मांग ले। चंदा में मांगे तो के रात में सबके कोई के बल्ली खींच लेता, कोई छपरा खींच लेता। अब जैसे तू प्रधान है कि तो नियत ना ही है, रुपया ना दे तो का किन जाई? और हम लोग ना ही चुराए थे प्रधान जी पैसा। कोई छगड़ी उठाए ले जाता, बकरी उठाए ले जाता, अरे। क्या उठाए डाले में बहाई जाता। भैया प्रधान जी, हम लोग ना ही चोरी करी थे, ये सब होलिका महारानी करत थी। तो मने आज जे ना दी, ते का होलिका महारानी उठाई ली जी है? हाँ, और का? जे ना दी, ते का लई जी है। लई जी है। तो इधर दे दियो। तब भी हम दे ना पाए, हमें होलिका महारानी उठाई ले जाए। तू है ना लई है, तो आए गया कंडा, वही कंडा उठा ले है, लकड़ी उठा ले जी है। रुपया बदे, रुपया बदे उठा ले जइहैं। और ट्रैक्टर खड़ी, उठा ले जइहैं। ट्रैक्टरवा उठा ले जइहैं। ट्रैक्टर वैक्टर कोई छुई लेबो तो हका जुरते मारब, हुई जुरते पटरा होइ जाबो। हाँ, ट्रैक्टरवा उठा ले जइहैं। अरे प्रधान जी, कुछ अगर छुई ले ए प्रधान जी, देखो, गाँव भर तुम्हें प्रधान बनाई नहीं। हाँ, ये आप लोग तो ठीक है। आप लोग तो अतना ना अकलो वकलो, नहीं तो जे तुका बनाई प्रधान है, तुका नीचे भी कइ दिहैं। तो आप लोग के दिन रात सुबेरे कौन काम का? बेटा मोहर लगाओ तब बहुत रुपया मांगत हो, होली चंदा देखो तब नहीं देत हो। भैया रुपया लाग ना ये प्रधानिया। तो क्या का रुपया दे के मोहर खरीदो? अरे तब भैया तू ही लोग तो प्रधानिया मांगे लागत हो कि हमें कोई मुर्गा दे दो, मांगत हो, कोई कहा तो दारू हमें दे दो, तब वोट देबे। कुल मिला चंदा दो प्रधान जी, बाकी ना जानी थे। कै रुपया दे दी? 5100 रुपया दियो हर साल, 5100 दियो। बहुत तू लोग तंग कर दिया भाई, बिल्कुल कच्च किहा हो तू लोग। मैं कहा प्रधान मने बहुत सौरा पैसा दे, प्रधान नहीं रहते हम। तू बन जाओ प्रधान। फ्रूटियो व्यवस्था प्रधान से करवाई ली जाए। अब जानो उनसे लोग से जानो। बताओ, ये सारे का खुसुर फुसुर करत हो तुम लोगों ने? सही किए प्रधान जी। हाँ। ये चार छह ठो दोनों लड़कियां हैं। हाँ। तो इन्हें कुछ और ए, लड़के उछिन हो जाए, का करी हम बताओ? अरे होली है। अगले सलिया पर ये तो ना रही। बाबू, तू लड़बो? हम ना लड़बो। भैया, लागत है, पता नहीं। हाँ, ये तो गाँव रह के वोट ना दे। चारे महीनों के लिए मैं यही चाहता हूँ। यही गजोधर कहाँ रहे? तू कहाँ रहे हो भैया? चारे महीनों के लिए तो अरे तू आपन मनई हो, तू चुप रहो। खाओ पियो, खाना हो ना। दुरुपयोगी ना करो प्रधान जी। अच्छा काम मंगाई ले भैया, अच्छा तू लोग लेके आओ ना। बस दुई पेटी खाली। देसी? हाँ। ये लड़के विदेशी लेत हैं। अरे यार, छोड़ो, सब बात करते हैं, चंदा दो भैया, हम लोग सब गलत मनई हो तू लोग, इनका लोग कहाँ बटोर लाए हो? भैया, ले। चंदा मांग ले अच्छा, चलो, वो सब ठंडक होने बात करियो। ठीक, ठीक, प्रधान जी, ठीक। यहाँ बढ़िया कचरी उचरी भुजाए रहबे, चिप्स उप्स भुजाए रहबे, भुजिया बनवा लियो। भुजिया, पापड़ वाला। अरे, तो प्रधान जी आपके मुहारा हो तो भाई, इतना कराही न पड़ी। सब कुछ मिली आप लोग। अपने इज्जत के लिए कहियो। बहुत निराश हो गया आप लोग क्यों? गलत हो तो कहियो, हमरे लिए कहियो, अपने लिए कहियो, प्रधान बने हो, इसे बने हो। सही बात है भैया, ठीक है। अच्छा, अच्छा, तो नहीं क्या आज है, रहेगी? हाँ, प्रोग्राम होली बनावा जाई। प्रोग्राम होली, होली हुए खेला जाई। हुए गावे का, होली भी हुए गावे का है? हुए गावा जाई यार। प्रधान के व्यवस्था टाइट रही। प्रधान के व्यवस्था एकदम टाइट है, या प्रधान जी का पल्ले ले बिछाए देनी। हाँ। अच्छा। देखो प्रधान जी है, बुलाई ना। प्रधान जी। प्रधान जी। ओ प्रधान जी। प्रधान जी। प्रधान जी। हाँ भैया। अरे हाँ भैया, प्रधान जी बुला रहे हैं। आई गन, आई गन, आई गन, आई गन भैया, आई गन, आई गन सबे। अरे सारा व्यवस्था देखो, हम यहाँ बैठा, पल्ली वल्ली बिछाए सब। तो ठीक है। और सारा व्यवस्था। आओ, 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 आओ भैया, होलिया, अरे। आओ, का हाल है भैया? बढ़िया है, बढ़िया है। बहुत बहुत होली की शुभकामनाएं आपको। आपको भी हमारी तरफ से, आपके पूरे परिवार को भैया। और बढ़िया है प्रधान जी, बस, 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 बस। पिता उता जी कुशल मंगल है भैया? आज हम ऐसे बस, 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 आप लोग के साथ रहा तो ऐसे रही, निभई बढ़िया से जीवन भर। कुछ बढ़िया होली का। हाँ, सब हमने मिलनी भैया। आप ठीक है? हाँ, चाचा ठीक है? सब कोई बिल्कुल तबीयत पानी सब दुरुस्त? सब चंगा। चलो, बस, बहुत, बहुत बढ़िया भैया। लाओ, बैठो, चाचा का हाल है? बैठो, बैठो, बैठो। बैठो, कोई नाच गाना हो जाए। हाँ, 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 नहीं भैया, हम तारा व्यवस्था किया है। हाँ, तो ठीक है, बढ़िया नाच गाना हो जाए, कायदे से बढ़िया। काजू किशमिश सब लेके आए ना, सारा व्यवस्था किया है ना आप लोग करती। वहाँ पानी का गैलन वैलन मंगवाए हैं पूरा। हाँ, कुछ पानी बरसा दिया जाए, सब नाच गाना शुरू हो जाए। हाँ, प्रधान जी भी बढ़िया है। भैया आप लोग के, अरे प्रधानेन, ओ प्रधानेन। हाँ, राजू। अरे पानी वानी लइबो, सब आए हैं भैया लोग यहाँ होली गावे दुआरे। अब कि घर तोहार तो बिलाई गई नहीं के, तोहार तो साज सज्जा नहीं खत्म होता है। जल्दी पानी वानी लेके आओ, काजू किशमिश दोनों सब। के जानी कहाँ हुआ बैठी हो, के जानी का करती हो, जल्दी लाओ। लाओ रखो प्रधानी, रखो, रखो। कहाँ रहा थी वहाँ घर की छोड़वा चली गई रहा, का गोहराए नहीं, का गोहराए नहीं? अरे काम रहा तो जानी तो घर के आए हैं, तब गाँव गरीब आए हैं, तब होली होली गावे तो ले आओ, बोतलिया वाला पनिया ले आओ, बिसलेरी वाला जो लेके आए हैं। अच्छा, अच्छा, धई गई वो, अच्छा, अच्छा, चलो, चलो, जाओ, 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 जाओ। अरे, अभी जाओ ना, जाओ ना। हाँ। अरे पिया पुरवैया हो उड़ावे अचरा, घरे आजा नहीं तो राजा देवर कह दिखा चरा। अरे पिया पुरवैया हो उड़ावे अचरा, घरे आजा नहीं तो राजा देवर कइ दी खतरा। पिया पुरवैया हो उड़ावे अचरा, घरे आजा नहीं तो राजा देवर कइ दी खतरा। अरे नजरिया डाले दही जरा चोलिया के ऊपर, घरे आजा नहीं तो राजा देवर कइ दी खतरा। अरे नजरिया डाले दही जरा चोलिया के ऊपर, घरे आजा नहीं तो राजा देवर कइ दी खतरा। अरे नजरिया डाले दही जरा चोलिया के ऊपरा। अरे घर जल्दी आजा राजा, नहीं तो देवर कइ दी खतरा। तुनुक तुनुक तुम होलियम, रंग डाला भौजी चोलियम। अरे तुनक तुनक तुन होलियम, रंग डाला भौजी चोलियम। जब भौजी भजिहैं गलियम, हम पटकब उनका नलियम। जब भौजी भजिहैं गलियम, हम उनका पटकब नलियम। रंग डालब भौजी चोलियम। अरे तुनक तुनक तुन होलियम, रंग डालब भौजी चोलियम। चोलियम, रंग डालब भौजी चोलियम। बड़े दिन पर दिन महंगाई, बड़े दिन पर दिन महंगाई, वैसे देशवा पदई जाए छाई, सुनो मोरे भाई। अरे कौनो विधि से लड़की पढ़ावा, कौनो विधि से लड़की पढ़ावा। अरे सैया भागा ना जाना, ओ पिया भागा ना जाना। अरे सैया या भागा ना जाना, ओ पिया या भागा ना जाना। सिरहाने से भागा, ओ भागा, सैया भागा ना जाना। अरे सिरहाने से भागा, ओ भागा, सैया या भागा ना जाना। दुनिया बताता उठ बैठा, अरे उड़ कागा हो, उड़ कागा, सैया भागा ना जागा। अरे उड़ कागा, कागा, सैया भागा ना जागा। हरा घोड़ी पर भागा, उड़ भागा। अरे उड़ भागा, उड़ भागा। अरे भाग या पे उड़ भागा। घोड़ी के रस नहीं के भागा, उड़ भागा, उड़ भागा। अरे उड़ भागा, भागा। तुनक तुनक तुन होलियम, रंग डालब भौजी चोलियम। तुनक तुनक तुन होलियम, रंग डालब भौजी चोलियम। जब भौजी बगिए के हम पत्थर उनका नलियम। पीलीभीत चल कर आ गए। अरे हमका मिल गई बड़का झटका। तुनक तुनक तुन होलियम, तुनक तुन होलियम, रंग डालब भौजी चोलियम। जब भौजी बगिया गलियम, हम पटकब उनका नलियम। जब भौजी बगिया गलियम, हम पटकब उनका नलियम। हम पीलीभीत चल कर आ गए। चकुइया में हम पगला गए। हम पीलीभीत चल के आ गए। चकुइया में पगला गए। मिल गए बड़का और छोटका। हम मने मने पगला गए। मिल गए बड़का और छोटका। हम पगल में पगला गए। तुन होलियम। रंग डालब भौजी चोलियम। हम मने मने और चलियम। रंग डालब भौजी चोलियम। भौजी भौजी है दुनियम। हम बाबा गलियम। अरे हाँ। अरे हाँ। होली है। होली है। प्रधान जी को पधारो, बुला लो भैया। मजा ना आया आपको। अरे। प्रधान जी, कुछ प्रधानिन का भी बुलाए लो, माहौल नाहीं बनत है। नाहीं नीक लागत है भैया, प्रधानिन आवे यहाँ सबके बीच में बैठ के होली गावे, नाचे। ना खुशी से कबो कबो नाचे लागत नहीं, वही के सुन लागत है कुछ। अरे बुलाए ले यहाँ कोई दूसरे भौजिन तो लाग है। अरे हाँ, भौजिन लाग है, हम कुछ कही थे भैया आप लोग का। अरे तो देवर में भौजिन। ओ प्रधानी आओ, तोहरो बड़ा मना रहा नाचे क होली में, आओ सब भैया लोग आई है, नाचो कूदो यहीं, और का करबो? आ रहे, आओ। नहीं नाचे तो चलो, शुरू करो भैया, चलो, तुम नाच वाच। गाओ। अरे, अरे लेवा न भइयो लुकइयो कहाँ, त मुँह लइके लुकइयो कहाँ। वो गाओ तुम लोग। अरे लेवा न भइयो लुकइयो कहाँ। अरे तुनक तुनक तुन होलियम रंग डालब भौजी चोलियम। अरे तुनक तुनक तुन होलियम रंग डालब भौजी चोलियम। और जा भौजी बढ़िया गलियम। होली है, पूरा हमारे होली है। अरे बोले भागा हो, भागा, भैया भागा, भागा। अरे बोले भागा हो, बोले भागा। भैया भागा ना दादा। तुनक तुनक तुन तुन ना रंग डालब दूना। तुनक तुनक तुन तुन ना रंग डालब दूना। ए भैया, ए भैया, ए भैया, उठो प्रधानी, उठो दादा, अरे दादा रे दादा, ए भैया, ये सब ना करो, चलो, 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 घर में भागो, चलो, चलो, अब होइगा तोहार होली, होइगा गुजरो तोहार होली है, बहुत होली करती तू लबलबान रही कि सबके साथे होली खेला, बैठो, बैठो, बैठो। बैठो। मन भरिगा? मन भरिगा तोहार? ज्यादा से ज्यादा लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। हैप्पी होली।